आही रे मोरी मइया, काहे इतना देहिया खजुआत है आज बपई? आह, ई, आह, कहूँ हमरे खजुली त नाहीं होई गवा है दादा, तना खजुआत है। अरे बड़की जिज्जी, का करत हऊ? पूरा देहिया खबर खबर खजुआए ढारत हऊ, का भवा है तुहें? काउ कही रे ललकी, पता नाहीं का भा, कल्हिये सझवै से पूरा देहिया खबर खबर खजुआए ढारत है। खजुआवत खजुआवत तो हमार हालत डाउन होई गा है। अरे बड़की जिज्जी, कहूँ तोरे खजुली तो नाहीं होई गवा है? अब हक रे ललकी, पता नाहीं कान का होई गवा है। ई जाने रहो, कल्हिये से खजुआवत खजुआवत हमार चमड़ा निकुलि गा है, चमड़ा। अब देहिया में पूरा दाना ही दाना भवा है बहिनी, का करी? अरे मोरी मइया, तब तो बड़की जिज्जी तोहरे असिला खजुली भवा बाय। हमसे दूरे रहिउ जिज्जी, नहीं खजुलिया हमरे फैल जाई बपई। अरे बड़की जिज्जी, ई खजुलिया बीमरिया बड़ा खराब होवत है जिज्जी। दिना भर खबर खबर खजुआवते बीतत है, लेकिन शांति नाहीं मिलत देही एक तनिको। अरे ललकी, कौनो दवाई जानत हो तो बताओ, लगाई ली, खजुलिया से छुट्टी पाई जाई। खजुआवत खजुआवत बड़ा परेशान होई गए हन हम। आह, अरे मोरी मइया, आही हो दादा, ई खजुलिया तो मार ढारी हम्मे, बाप बड़ा खजुआत है। आह, ई। अरे बड़की जिज्जी, तनी सम्हारी के, सम्हारी के, नहीं कपड़वा वपड़वा फाड़ ढारो, ई मेर खजुआवत हो। ये ललकी, हम हियाँ मरी जाइत खजुआवत खजुआवत, तोका कपड़वा में परा है। आह, अरे मोरी मइया, आह, अरे माई रे माई, आह, बहुत खजुआत है, बाप रे बाप। अरे ललकी, तनी भर खजुआई देते, बहुत खजुआत है, खजुआत खजुआत हाथ पिराए लाग। आह, आह, अरे मोरी मइया हो। आही रे मोरी मइया, ई तो बड़की जिज्जी हम्मे कहा थी खजुआवे का, हम ना छूबे दादा, ई नहीं हमरे खजुलिया होई जाई। अरे दादा हो, आह, आह, अरे मोरी मइया। अरे बड़की जिज्जी, तनिका सम्हारी के, सम्हारी के, नहीं पिठिया उठिया छुअली ढारौ। अरे ललकी, खजुलिया से छुट्टी मिले चाहे पिठिया रहे चाहे ना। आह, आह, अरे मोरी मइया, अरे, अरे दादा ई। अरे ललकी, ई मोटकी का होई गे, भुइयां परी रगड़त ही? अरे अम्मा, बड़की जिज्जी खजुली होई गवा है, खजुली। खजुली? हाँ अम्मा, बहुत भयंकर खजुली होई गवा बा। देखत नाहीं हो केस खजुआवत ही बड़की जिज्जी। आह, ई, आई रे मोरी मइया, केतना खजुआत ही, तो मार ढारी खजुलिया, बाप रे बाप। अरे राम हो। का रे मोटकी, खजुली बीमारी कहाँ से पकड़ी लाए? अरे अम्मा, पूछो ना, का जनी कहाँ से खजुली आई गवा, आज तक कब्बो जिंदगी में खजुली नाहीं भय रहा। कल्हिये से खजुआत खजुआत परेशान हन हम। आही रे मोरी मइया, रे ददई, रे ददई। आह, ई, अरे बूढ़ा, कौनो दवाई जानत हो तो बताओ, जाई लाग लगाई ली कहूँ से, इकसे छुट्टी पाई जाई खजुलिया से। कल्हिये से खजुआत खजुआत चमड़वा मड़वा निकुली गए बूढ़ा। अरे मोटकी, तू चिंता ना कर, जाई देखी हमरे घरा होई खजुलिया के दवाइया। हमरे दखिनहिया खजुली होई गए रहा, का जनी कहाँ से बनवाए के लाए रही, बड़ा नीक दवाइया रहा, दुई तीन दाई लगाई से ओकर सही होई गए रहा। जाई देखी होई तो लाई दे दी, लगाई ले सही होई जाई तोरो। अरे बूढ़ा माई, तनकी ले अउती हम्मे खत्ती दवाइया, बहुत खजुआवत खजुआवत परेशान होई गई बूढ़ा माई। आह, रे मोरी मइया, बहुत खजुआत है। अरे दादा, अरे दादा, अरे बूढ़ा जाती तनी जल्दी ले अउती, लगाई ली छुट्टी मिलत। बहुत खजुआत है बूढ़ा माई, अरे तनी जल्दी जाती हूँ। जाती अम्मा ले अउती दवाइया। हाँ, जा जल्दी ले आ, हमार बड़की जिज्जी ठीक होई जाए। ई खजुली रोग बड़ा बेकार चीज होत है। हाँ, ई बहुत जल्दी फैलत है छुआछूत से। गाँव में जान लिया एक मनई होई जाए तो पूरे गाँव में जी सबके फैली जाई। बहुत बेकार रोग होत है। जाओ अम्मा, जल्दी लेके आओ दवाइया, लगावे हमार बड़की जिज्जी। जाओ जल्दी जाओ। हाँ रे ललकी, तो ठीक है कहा थी, बहुत बेकार चीज हुआ खजुली वजुली। अरे हाँ मोटकी, 5 मिनट, 5 मिनट रुक, बस जाई घर से लेके अउते हन। दखिनाही, अरे ये दखिनहिया, दखिनहिया। का हुआ अम्मा? अरे दखिनाही, जौन दिना खजुलिया वाला दवाइया बनवा के लेके आए रहे, बचा है कि कुल खतम होई गया रहा? खजुलिया वाली दवाइया? हाँ। हाँ, बचा तो बाय। अरे, वो खजुलिया वाली दवाइया दे दी किंची भर। मोटकी के बड़ा जोर खजुली होई गवा है। खजुआत खजुआत बेचारी परेशान ही। अरे, खजुआत खजुआत चमड़ा वमड़ा नकुआ ले है बाय। ला दे दे किंची भर, ले जे लगाई दी तो बेचारी को ठीक होई जाए। खजुआत खजुआत परेशान होई गई। अरे अम्मा, अभी हम तो नहात रहे ना, हमें नहाए में टेम लागी। कमरो में धरा कटोरी में, जाके ले लेती तनिका। अच्छा ठीक बा, ते नहाए ले, हम जाके ले लेती दवाइया। कहाँ धरे बाय, कहाँ धरे बाय, कहाँ धरी, से मिलते नहीं हो। लियो बहिनी, मिली के खजुली की दवाई, ई तो पूरा हरिया बचा बाय, इतने में होई जाई मोटकी के। नहीं बहिनी, हाली से लगाई दी, ठीक होई जाए हमार मोटकी। खजुआत खजुआत बेचारी परेशान होई गई बाय। बूढ़ा, मिला दवैया कि नाई? अरे हाँ, हाँ, दखिनाही, पाई गेन, पाई गेन। जाई बहिनी, लगाई दी मोटकी के, नहीं अगरती होई कि बूढ़ा आवत हिन दवैया लेके। आह, आह, रे मोरी मैया हो। ए बस बड़की जीजी, बस 5 मिनट, 5 मिनट सबर कर, बूढ़ा गई ही दवैया लावे, लेके उते हुई हैं। आह, ई मोरी मैया हो। रे बपई, रे बपई, ददई रे ददई, का करी, बहुत खजुआत, बहुत परेशान हन बपई, ददई। ये बड़की जीजी, संभारी के, संभारी के, नहीं हाथ गोड़ तोड़ उड़ लियो। तू तो ऐसन ऐसन पोजीशन में खजुआवत है कि हम देख के बेहोश होई जाब। अरे ललकी, हियाँ हम खजुआ बिना रहाइस नाई है, आ तुहें हथवा गोड़वा के परा बाटे। यही खजुआवे के आगे हमें कुछ सुझात नाई है। आह, अरे मोरी मैया हो। अरे मोटकी, अब ते चिंता ना कर, आई गए, आई गए हम खजुली के दवाई लेके। अरे लौती अम्मा, लगौती जल्दी। आहा, अरे मोरी मैया रे, रहा नाई जात है हमरे अब। अरे लगावा अम्मा, लगौती हाली, बर्दाश्त नाई है अब। अरे बूढ़ा, ई कवन दवाई ई खजुली के लइके आई है? ई तो लागत है जैसे लहसुन धनिया का हरियर चटनी है। हाँ ललकौ, तुहैं ई लहसुन धनिया क हरियर चटनी लागत है। अरे ई जड़ी बूटी से बना है, जड़ी बूटी से, बहुत मेहनत से बना है, तुहैं चटनी लागत है। बहुत पैसा खर्च भा है एका बनवावे मा, बहुत नीक दवाई बा, 5 मिनट में मोटकी ठीक होइ जाई। अरे अम्मा, बात बात कही बात में करती, पहले लगउती दवाइया हमरे। अरे मोटकी चिंता न कर, लगावत ही, लगावत ही, लगावे के 5 मिनट बाद थोड़े चुनचुनाई, ओकरे बाद ठीक होइ जाई। अरे मोटकी, तोरे तो बड़ा जोर खजुलिया भवा बाय। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं, 5 मिनट में ठीक होइ जाई, बड़ा नीक दवाई है, लगा दी तो 5 मिनट में ठीक होइ जाई। आह, अरे मोरी मैया हो, अरे बूढ़ा, ई कवन दवाई हो, ई तो बड़ा जोर भभात है। ये मोटकी, बड़ा नीक दवाइया बाय, 5 मिनट खाली चुनचुनाई बस, अब थोड़े देर में ठीक होइ जाई। ये मोटकी, बड़ा तेज होइ गए बा तोरे खजुलिया, रही जाओ, अब एक्कई दाईं कुल दवाइया धइकर रगड़ दिए थई, बस लियो लगाई देहन कुल दवाइया तोरे, अब 5 मिनट में एकदम टनटन होइ जाबू। आह, अरे मोरी मैया, अरे ददई रे ददई, का लगाई दी बूढ़ा, अरे ददई रे ददई, अरे बपई, अरे बूढ़ा माई, कवन दवाई लगाई दी, बड़ा जोर भभात है, अरे बाप रे बाप, मार डारी बुढ़िया। अरे बड़की जिज्जी, का होइ गवा? लागत बाय का दवाइया? अरे ललकी, खाली 2 मिनट बस चुनचुनाई, बस ठीक होइ जाई। अरे अम्मा, ई चुनचुनात नाही तो धइके नोचे ढारत है बपई। अरे अम्मा, दवाई नहीं लागत है, मिर्चा उर्चा लाग लगाई दिहे बाटी, बहुत भभात है। हाँ, अरे मोरी मैया हो, अरे ददई रे ददई, बहुत भभात है। कहो अम्मा, हमार मरचा वाली चटनिया लइके आई गई है। आए, मरचा वाला चटनिया? इतना मेहनत से पीस के धरे रहन लहसुन मरचक चटनी, कहन तिनची नहाए हाय ली तभी लगे खाई। का रे दखिनहिया, उ लहसुन मरचक चटनी रहा? अरे मैया हो, अरे ददई, बचाओ दादा, केहू बचाओ, बहुत भभात है। चटनी नहीं तो कहूँ खजुली के दवाई रहा। कहाँ धरे हो हमार चटनिया? लावा हाली दिया, हम जाई खाई, हमरे भूख लाग बाय। एकरे माने उहे चटनिया लगाई दिही का बूढ़ा लहसुनवा मरचवा वाला बड़की जिज्जी के? अरे बूढ़ा, मुँहा ना बाए रहा, लाव दिया हमार चटनिया, हम जाई खाई, हमरे बहुत जोर भूख लाग बाय। ये मोरी मैया रे दैया, अरे तोहरे सब झगड़ा बादिन किहो, ललकी लई चल, लई चल जल्दी, हमें जिला अस्पताल में भर्ती कर। अरे ललकी, बर्दाश्त नाई होत, बहुत भभात है। अरे बूढ़ा माई, लहसुन मरचक चटनी लगाई दिहू हमरे लाई के। अरे बाप रे बाप, मार ढारी बूढ़ा। अरे मोटकी, हम नाई जान पाए रहन कि लहसुन मरचक चटनी हुए, हम जानी खजुली के दवाई हुए। अरे बड़की जिज्जी, हमार चटनिया तोहरे लगाई दिहिन का खजुली के दवाई समझ के? हाँ दखिनहा, उहे चटनिया लाई बूढ़ा माई बड़की जिज्जी के लगाई दिही ही। देखत ही बड़की जिज्जी का हालत। आई रे मोरी मैया, अब का होई बड़की जिज्जी के? तो चमड़ा वमड़ा एकदम निकुली गवा होई दादा बड़की जिज्जी के चटनिया लगाए से। अरे दखिनहिया, पूछ ना हमार कौन हाल भय बाय। पहले तोरे सब हमें जिला अस्पताल में पहुँचाओ दादा। अरे ददई रे ददई, मार ढारिस बुढ़िया।